हैं, रोटी का ओनात ही, चाह रोटी खइहैं। हाँ माई, हम चाह रोटी खाबे, हम डबल रोटी ना खाबे, हमका ब्रेड नहीं नीक लागत, हमका रोटी दिया चाह। अच्छा ठीक है टकलू बच्चा, बैठे रहो, बैठे रहो, रोटी मिलत है। महतारिन का पता ही नहीं का जानी कहाँ बिलेमान है, बैठाए दीनी सबेरे उठाए के लियो भौजइवन के माथे, खवावे पियावे, नहवावे धोवावे, नौकर लागी नौकर, 6-6 महीना उनका बैठा के खवाई, उनके लरिकन को 4-4 ठेन का बैठा के खवाई। आ हमरे लरिकन का पता ही नहीं कलुआ पिंकी, उनका का जानी कहाँ नहीं पता है। कहूँ ख्याल में जुटे होइहैं, उनका घर में मन ना लागत है। निया लरिका चाह नाश्ता कर रहे, अपन लरिका कहूँ का जानी कहाँ बगैरत हस घूमत ही। बड़कई जिज्जी, हमरे नैहरे से नेवता आवा है, चलिहो न खाए? कहिन बड़कई जिज्जी का लायो, जौन है मंझलई जिज्जी का लायो। फोन आवा रहा है, जौन है कि चाचा पित्तिन में यहाँ हवै, मूड़न है भतीजावा का, तो चला जाए फिर खाए आवा जाए नेवता का बड़कई जिज्जी। हाँ चला तो जाई, मुदा बुढ़ीवा से परमिशन त लाई लीन जाए कि ऐसा नहीं, बिना परमिशन लिए का सका जावा जाई, जाए दई कि ना जाए दई। गेहूं काटे के परे, आधे कटि गए, तिलहन सरसों काटे के परा, देखो जाए द्यात कि नहीं जाए द्यात। मन त हमहू रहा, कितने दिन से घर के टेंशन में यहाँ परी रहे ना, अब तिनी के घूम टहरी आई त हमारा तो उन्हें जू दूसर होई जाता है। ए बड़कई जिज्जी, बड़काऊ से बात करियो ना नेवता के बारे में यहाँ। कह दियो बड़काऊ से कि तुम हमका लइके चलो, हमहू पंचे वही में यहाँ बैठ लिया बे, साधन कर लीन जाई अपन, आ चला जाई टेम्पू वम्पू बुक कर लीन जाई। तो जब उन्हें बड़काऊ से कहियो तो बड़काऊ के जब जाए दिया हाँ बुढ़न चता हमहू पंचे चल दिया बे सब जनी। झिनको के बाप से चलो देखो कहबे मान जाए तब। अरे बड़कई जिज्जी मनिहैं काहे ना, अब तो काल से तुम्हारी है बड़काऊ तुम्हारी, अब नैका का हक खत्म। चलो मंझिला पीसे रहा जल्दी जल्दी, हाली हाली मसाला पीस लिया, तो आलू छौंकी दई, तो सबका बुलावा जाए खाए पिए कहीं। फिर चली तोइया जौन बची है काटी लावा जाए, बोझ दुई बोझ आज काटी लीन जाए, थोड़ा बहुत अउ बची जाई अपन। अरे बच्चा बा, रोटी नहीं बनी का, का दुलहिनी? अरे बाबूजी, आप आए का? अरे रोटी बस का, रोटी बनाए बनाए धरिया ले रहन, बस सब्जी छौंका ही का है। अब जौन है कि थोड़ा आज बेर होइ गई उठे में है बाबूजी। अच्छा अच्छा, चलो बच्चा ठीक है, आराम से बनाओ, पनपिया वनपिया करके आयन है, चलो कौनो बात नहीं, बनाई लियो, बनाई लियो, खेते जाकर हम सोचित रहन कि तू पंचे बनाए रहे रोटी वोटी तो या हमहिन काटी डारी थोड़ा थोड़ा धीरे धीरे अपन बैठे, हम तो बैठे बैठे का करी घर में। अरे बाबूजी, हमरे तीनी जनन के पतोहन के रहत भाई तुम काम करिहो, तुम बैठो चुप्पे घर में, हम सब जने करी लियावे बूढ़ बुढ़ापा मनई मइहाँ, तुम ना करो। ए, जब हमारी सास नहीं करती तो ससुर जी से हम काहे करवाई? तुमहू ये घर में रहा सास के साथे, हम पंचे अपन खाना बनाए, रोटी बनाए के चली जाबे, अपन काटी अउबे तो ये तेलहन। आ तुम जौन है घर में रहो अपन। अरे वह तो है बच्चा, लेकिन घर में बैठे बैठे परिया परिया खाइत है, ऐसे नीक नहीं लागत हमका। हमहू जौन है कि अपन काम धंधा थोड़ा थोड़ा करवाई दीन करी। अरे बाबूजी, तुम तो ऐसा बात करत जैसे दूसरे का घर हुआ है। अरे मेरा मालिक है तुम, अब बताओ तो, अन्य परिया परिया में का खाए का? ई घर के सदस्य सबसे बड़े बुजुर्ग आदमी तुम, पीरेंस हो, पीरेंस। तो पीरेंस थोड़े जौन है कि बीती कहा थी, हमार पंचन के पीरेंस हो आप। हाँ? अरे हाँ दुलहिन, पेरेंट्स तो हइये है ना सबके, तुम पंचन के। अब माना तो बप्पा आवे कारण भाई, चाहे सौतेले आहिन तो का भवा, अब बाबूजी या ससुर जी माने हो तो तुम पंचन का मान दान रखी तो भाई। तब फिर बाबूजी जाओ बैठो जाए, वही तना पीरेंस मान के जाओ बाहर बैठो जाए, लाइट हम पंचे रोटी वोटी बन जाए, बुलाई लिया बा, तुम खेती बाड़ी के टेंशन ना लिया। आ यह कब्बो न सोचा करो कि हम सौतेले ससुर आहिन, सौतेले ससुर असुर कुछ नहीं होता है, हमार ससुर आही बस यह हम जानित है। चलो ठीक है बच्चा, हम जाए तो फिर बैठी तो जाए दुआरिया। और सबसे बड़ी बात बच्चा, तुम खुश रहा तो हमहू खुश हन, तुम पंचन के ऊपर जौन दुख मुसीबत परी रही खत्म होई गए। कतने नीक अपन ई ससुर जी, का नहीं वो छोटकी मंझली, इही बीत के कहूँ सासू अम्मा होई जाए, तब अपन घर सोरग बन जाए, सोरग। हाँ बड़कई जिज्जी, मुदा सासू अम्मा तो मुश्किल ले बने कही बीत की, सोरग तो न बनी, मीडियम रही, मीडियम। सासू अम्मा टेढ़ी है। अरे वही आई बुढ़ंचा, वही न कब्बो सुधरे वाली, अपने ससुर की तरह वही कब्बो न बनी पइहैं, कब्बो, चाहे जतना कोशिश करिहैं। ए, मिले तो हमारी सासू अगले जन्म में इही बीत के हमारी सासू न मिले, ए, नहीं तो गुस्सा ही आवत इही बीत के टेढ़ी सासन के ऊपर हमारे। ए, जब देखो जब चन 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 चन, चाई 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 चिल्लावा करती, कब्बो खुशी से न बोलिहैं हमसे पंचन से कब्बो, कि दुई बात खुशी से हमसे पंचन से बोल दिए। हाँ? हाँ, और ऊपर से उनकी बिटिया टिटिया चंपा चमेली, वही और उनसे दई की रची, उनसे जैसे पेटेन में यहाँ अपनी अम्मा के ट्रेनिंग सीख लिहिन रहे, का जानी का खाए के बुढ़ंचा अपनी टिटियन का पैदा करिनी। हाँ? हाँ, सबकी सब दई को रची, का करे? जौन घर में परिबे भएन, परिबे भएन, खाली घर के मनसवा नीक है, न सासु नंद नीक है, न सासु नीक है, न नंद, आ ससुर जी नीक है। बस, हमका तो अउ कौनो नहीं मने भावत है। कहूँ सास दूसरी होती, नंद दूसरी होती, तो अउ मजा आ जात अउ। हमेशा वही के बुढ़िया का अपने नाक पर गुस्से धरी रहत, गुस्से, जब देखो जब टिया, टिया, टिया करा करत है। माई, हमका रोटी दिया। ये टकलू, अपनी चंपा अम्मा कहिया ढूंढा जा, आ ढूंढ के पकड़ के ला जा, हियाँ कह दिया रोटी सेंके आए, हियाँ रोटी बनाए बनाए तुमका मुँह में ठुसावे आए। ये नहीं तब, सबेरन से माई चाह दिया, माई रोटी दिया, माई ब्रेड खाबे, माई बिस्कुट खाबे, उठ के हमरे पंचन के खोपड़ी में यहाँ नंगाड़ा बजावत है, नंगाड़ा। अम्मन का यहाँ कहूँ पता ही नहीं का जानी कहाँ घूमती। ले लीनो ये सुबेरे सुबेरे उठ के लोटिया, आ निकल लीनो ये, कहूँ बैठी हुई है अपनी सखी सहेलरिन के पास। आ चार चार ठे लड़का हमरे माथे छोड़ दीन, लियो करबे करिहैं भौजैया, नौकर परी नौकर। चलो अच्छा ठीक है, टिकटिकाए ना तोहूँ, नहीं अब कऊ सुन ले तो यह कही कि देखा हमारे लड़कन का करास करती खाए पिए। अब बुढ़ंचा सुन लिया है तो बुढ़ंचा वो हजार गारी दिया है बहिने। उनके पास हजार गारी दिए के अलावा कामै कौन है? यहाँ तो सीखे नहीं बुढ़ंचा कि पतोह आवे, बेह के लाओ, और उनके ऊपर अत्याचार करो, अत्याचार। जौन मन हुआ जौन काम धंधा करो, जौन मन हुआ जौन बकुराओ, बुआलाओ, गरियाओ, लड़ाओ। यह तो सीखी नहीं। अपनी बहुरियन का कबो प्यार से राखब सीखी नहीं। हाँ? 1 किलो पिसान सानो, तब ही ना नहीं पूरा परस इनके चार चार ठेन लड़का बियाना, जौन है। ए नहीं ता, हमार पंचन के लड़का दुई दुई एक एक खइहैं, तो इनके पंचन के लड़का चार चार, पाँच पाँच, छह छह, आठ आठ खइहैं। चार लड़का है, चार चार खइहैं, तो चार एकन्नम चार, चार दूनी आठ, चार तिया 12, चार चौक 16, 16 रोटी ऐसा नहीं होई गई इन्हन पंचन की। फिर घर भरियन के बनाओ, आ जौने दिन चाउर न डारो, वही दिन रोटी बनावत बनावत पसीना छूटी जात है लड़कन के मारियन के। ए नहीं ता, यहाँ परी है 6-6 महीना से, ये नहीं कि अपने जौन है कि जाए ससुररिया में यहाँ त हुआँ जौन है बनावे खवावे जा अपने लड़कन का। ये हलवाई की बिटिया लोले लाल की नानी घुघुटाही, बहुत ज्यादा तुम पंचन के जबान चल रही, वतनी देर से चाय, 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 चाय सुनी था। आ तुम जुल्फा हो, तुम, आ मटकाना हो तुम, अब्बे तक का तुम्हारे ऊपर जब तक विपत्ति पड़ी रही, समस्या रही, तब तक तुम नहीं बोलते रही। कालीन समस्या हटी कि दुर्घटना घटी, बहुत चाय, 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 चाय बुआ ले आवत। कसा का परी तुम्हार पचक हिम्मत कि हमरे नाती पोतन के बारे में यहाँ ई बीते बुआ लो। चाहे 6 महीना रहे, चाहे रहे साल भरी, बनावा खवाओ, काहे खातिन बेही बेही लावा गवा तुमका पंचन का? ज्यादा जशन और ज्यादा खुशी मनावे के जरूरत नहीं ने कि नैका चली गई तो हम बहुत खुश हो जाई। अब बहुत काम धंधा करो और जबान संभाल के बोलो और जबान बंद करके रखो और ज्यादा खुशी जशन मनावे के जरूरत नहीं ने, नहीं तो जौनी तना नैका ई घर से निखारी गई, तुम्हारा पंचन का टिकट कटावे हमका ध्यान न लागी, समझ गई? खा ले रे, और ये ले ले टकलुआ, टकलुआ, अब ले ले। आ तो भुंदुआ, तो ले ले। सब चीज ले ले मांग मांग के, जतनी रोटी खाए के तनी रोटी ले। सेंकी सेंकी दिए, काहे ना दिया है मरे बेटवन का सेंकी सेंकी। ई खातिर हमार भैया थोड़े लाए बेही के, लाए कि घर में सेवा पानी करो, जे जकाऊ आवे। हैं? ले ले, ले ले रे भुंदुआ, नीलुआ, तहूँ ले ले रे। जौन जौन लिए को जेका जेका मांग रे, ले ले। कौनो कमी हमार जब अम्मा नहीं छोड़त सामान चीज बत्त उगाही उगाही लावत त बनावे खवावे नानी हुनका तकलीफ है, तकलीफ है। अम्मा, इनसे कह दिया सेंढ़ा बनी है शाम का यहाँ। हमार पंचन का खाए का मन सेंढ़ा बनावे। रोटी बनाई लियो, रोटी बनाए के चौका बासन कर लियो। अब करिके जाओ, सरसैया काटी आओ जाए। अब काट के आओ लौट के, तो जौन है कि सेंढ़ा का पत्ता वाला आए ना, घुइया का पत्ता, अब बनाओ, हमारी बिटिया सेंढ़ा खाई है आज। अब बना के खवाओ आए के।